भइया, बहुत से भाई लोगन का, अरे दादा, आपन मेहरारू तो नाई नीक लागती। और दूसरे के मेहरारू, चाहे वह भेसलिन हुए, उनके मछिए भिनभिनात हुए, कहिहैं, "हे यार, आज तो तू बली गदब लागती हुए।" शुक्र है कि कोरोना वायरस दिखाई नहीं पड़ता। अरे दादा, नहीं तो चीन वाले इसको भी फ्राई करके खा जाते। नामू, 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 नामू। अरे दादा, अरे दादा। भारत का पाकिस्तान के साथ में व्यापार बंद होने पर चीन ने पाकिस्तान को समझाया कि कटोरा उल्टा कर देने से भिखारी कभी जमींदार नहीं बन जाता बे। भइया, जब से पता चला है कि गर्मी के महीने में कोरोना वायरस का प्रभाव कम हो जाएगा, तब से ऊपर वाले देह ओला, देह बारिश, मौसम ठंडा। हे ऊपर वाले, अब का निपटा के मानोगे? भइया, कोरोना वायरस से बचने के लिए सभी लोग एक से एक तरीका बता रहे हैं। अरे दादा, लेकिन कभी किसी ने आपको बताया है कि नोट गिनते समय थूक का प्रयोग किया जाता है? ना करें। भइया, ई का भवा? भइया, आज हमें कुल बहुत मारिन गिराए गिराए, हम चौराहा गए ना। हाँ। देखे कि देखी कर्फ्यू लाग है कि नाई, पुलिस वाले हैं कि नाई। बस भइया, 2 मिला पहुँच के बहुत मारिन, कुल टूटी का गिरन भइया। का बा भइया, बहुत खुश हो? भाई, खुश कहाँ, शादीशुदा लोगन के जिंदगी ऐसा ही झंड हो चुका है। अरे यार, घर मा रहो तो बीवी मारत ही है। अच्छा। और बहिरे घूमे जाओ तो पुलिस वाले गिराए गिराए मारत हैं। भइया, लोग कहते हैं कि दुनिया खत्म होने वाली है और मेरी अभी तक शादी भी नहीं हुई। ना जाने कहाँ होगी मेरे बच्चों की माँ। हे भगवान, अब मेरा क्या होगा? भइया, कैसे टूट फूट गए हो? भइया, हमार मलवा गौते जा रही कि सैया धीरे धीरे आना आधी रात को, कुंडी धीरे से खटकाना आधी रात को। बस हम जाने जनो हमें बुलावत ही, आवले इशारा करती, बस आधी रात का ओकरे घर मा कूद परेन, ओकरे भयवा बपवा बहुत मारिन हमें भाई। हाय रे हमार करम, जहाँ टोई हुए नरम। भइया, हम कमलेश प्रेमी, आप लोग का हँसावे के हमार जिम्मेदारी, लेकिन आप लोग ये वीडियो का शेयर, लाइक कर लो और हमें फटाफट फॉलो कर लो।